बहुत जोर जाड़ लाग गा बहिनी। अरे दैया रे। जाउ छिन्नी काटू भगवान, जाउ छिन्नी काटू, या तोहरे ना शर्म लिहाज है कि जीभ खोल दिया ताए बैठा हो। जाउ छिन्नी काटू, तनी ठंडी होती है कि का बताई, खाए का नाय मन कहता, खाए लीता है तो यही जान लिया कि ततवा कट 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 बोलत बाय। यह बहिनी मारे जाड़ के हिलाए दियत बाय आज। आज तो लागत है दिने न देखाए, इतने जोर ठंडी होत बाय। ठंडी के देखती है बहिनी, कोहिरा अस परा बाय कि कहूँ देखाई ना पड़ता ठावे, इतने जोर कोहिरा परा बाय। हमरे मड़ैया वड़ैया में बहिनी पहुँच रजाई ओढ़ के हमार रजैया भीज गया, तरे जोर बौछार मारत रही कोहिरवा से रतिया के। ऐसे हम कही त है बदरिया से जियरा कच्छ होई गया कई रोज में। या बाबू हरा आपस सबके ठंडिया लागत हुए ना, का हमरे लागत बा? हमें ऐसा लागत है हमरे ज्यादा जड़ात बा, मारे जाड़ के ठुठुरी जाती यही कि तोहरे सबके लागत है ठंडिया। ठंडिया का कहत है? लड़िकन का हम बोलब ना सगियनवे, हमरे भाई बुढ़वन का हम छोड़ब ना, चाहे केतनो ओढ़े रजाई। तो बहिनी हम बुढ़िया से पचबा है, हमरे तनी ठंडी लागत ही है। तले जोरी का बताई, हम सुबेरे 7 बजे सोए के उठी थी, 8 बजे तक, जानती है? बहिनी, अबहीं मान साइत के अउतिन यही, मारे जाड़ के हथवा कुनकुनाए लाग। हम कहन लावा तनिका अगिया बार के सेक ली, तही लागे चली चूल्हवा जलाई। आज कउनो सागो सब्जी नाई ना, अब सोचित है काव बनाई, काव न बनाई, कुछ समझ में हमरे आवत नाई ना। मोटकी, अरे या मोटकी, कहाँ गए हमरे मोटकी? ना बोलती है, का करती है? देखती है बहिनी मायन का उछिन कटऊ का हुई, चकरुअटन पर से अलार्म दिया शुरू कइ दई हैं। मनई कहत लाग लगे से आग गोहराई, तो हुई जंगलन में रहिए तब चकरे लगिहैं सड़वन की नाही। का न जाने के रहे, वो जान जाए, हाँ बहिनी मोटका का मन से अधू गोहरावत बाटे। अरे मोटकी, मोहरवा पे बाटी से बैठी तबो नाही बोलत, यार दूर से चिल्लात ही हम। अरे उछिन्नी कटऊ, जे चिल्लात हा त चिल्लाते नाही, तोहार त आदत यह चिल्लाए वाली, कहिया तो चिल्लाते हो नाही। भगवती लूटू नहीं के, वहीं से चिकरब शुरू कइ दई है रास्ते से। हाँ बतावा, कौन खजाना लइके आवत बाटे? जौन मारो आज मोटकी मोटकी चकर डालता हो। बात और बताइ दी तुमका, आज के बाद हमका मोटकी ना कहा तो भदरा उतार लिए बे। उछिन्नी काटू, ये कहाँ मोटकी, गाँव भर कहाँ मोटकी हमका खवाए दिया था जाना सबई हमका रोज मोटकी मोटकी जौन सब जनी कहा थी। हाँ? जाना हमार हाथी बद्दिया है, का लागत है भैया हरौ। मोटकी कह दी त जर बुतात। यही में हमरे आग लगाए के तब बगली में होकर के उछिन्नी काटू मुस्कियात है, मुस्कियात है, ये मन का तो आगिया ये उलझा दी मुड़वा पर का। अब चला जाए मुस्कियात। अरे का रे मोटकी त खिसियात हिस, बगैर फालतू का है। आखिर का करी? त 10 टायरा केतना होइन गए हस मोटकी, त का करी आखिर? निकल जात है मुँह से मोटकी, त खिसियात हिस बिना फालतू का है। चाहे जैसे होई गए होई, जान गयो कि नाय? हमें आए के बाद अगर मोटकी कह दे तो तोहार भद्दरा उतारब हम। भगवती लूटू, कि तब आज के बाद हमका मोटकी ना कहो, तोरे खवाए ना मोट होई गए ही। करी तहा तो खात ही, तुहू मोटाई जा, तू तो रहबो सिटुर के। अनका देख के जरबो तो का मोटाबो, का तोरे देही दाना लागे, सारी जिंदगी हमका सोलगत चला आवत हा। के बाद बस तोरे मुँहे सुनी ना मोटकी, नहीं तो ठीक ना होई। हमरे लड़कन का नाव लइके गोहराओ, नहीं कुछ और गोहराई दिया। का तुहे मोटकी मुँहे में तोरे हरदम वह मोटकिन वाला शब्द रहत है और कोनो शब्द ना रहत है, जब तू हरदम मोटकी मोटकी करत है। अच्छा ला मोटकी ला, ला खा ली दुई कौर, भूख बहुत जोर लागी है, ला। फिर हमका उछिन्नी काटा मोटकिन कहिसी, फिर मोटकिन कहिस। अरे तो मोटकी का करी हम, हमरे मुँह से मोटकी निकसत तो हम का करी, आदत परी बा। अच्छा चला ठीक बा, खिसिया ना, तरा धीरे धीरे आदतिया डाल लेब, एक दिन मा ना परे आदतिया। कहन जात हा, तोरे का ता आदतिया डाल लेबै। का डाल लेबा तो आदतिया? तोहार आदतिया ना छूटे कबो जिंदगी में। बस तोहार वह मुँहा, मुँहा तो लुकठवा से ही छुआउब, तो वही लागे जो तोहार एक दाँव जिभिया जरी जाए ना, तो दोबारा याद रहे तुम्हें। ऐसे कहा तो फिर हमार जिभिया जरे, तो वही तोहार जिभिया लदर बदर ना उलरे। बहुत तोहारी ओठवा और जिभिया उलरती है। एक हम ना तोहार मुखारी कह देन तो तू कहो भगवती के लूटू, कि तो आपन आदत सुधार लिया बस। अच्छा चल ठीक बा, झिंकुआ के माई अब ना कहबे बस, अब झिंकुआ के माई कहबे तैका। अच्छा लाव दे, अब खिसिया ना, लाव दे खनवा खाई, बहुत जोर भूख लागी है। कवन खनवा दी? कवन खनवा दी तुमका? कौनो साग सब्जी लावा है बाजार से? तो बाजार जात है? आज 3 दिन होइगा, बथुई का साग खात खात हमार जीव भी आइगा। हम आज बथुई का साग न बनाउब, न आज खनवे बनाउब। जा कौनो साग सब्जी लावा, तो वही लागे एक चूल्हा बारब। नहीं बारब ना, का जान लिहा बस। जान गया? यही घर में बैठा घूमा, खा लिया, ला चला लौंडवन के साथे। और लवंडा मिल जाए, और चला वही चौराहे पे बैठ जा। 4 बजे वही बैठ जा, लौंडियन का आवे के जून हुए स्कूल से, और सुबह के, और तुहें कौनो काम रही ना गबाए। भूख लागे तब अउबा घर का, नहीं तो पहिले चला आओ। तोरा बहन का चली खाना दइ दी, का दरी का बनाई के, का दइ दी बनाई के? कुछ बाय तोहरे घर में? साग सब्जी कौनो बाय? हे भगवान, कुछ नान त लाओ दादा, झिंकुआ के माई लाओ, लाओ ननवा भतवा चटनिया पीस के दइ दे, हम खाई ली चुरई के। लाओ दइ दे, भूख बहुत जोर लाग गया है हमरे। तोरे त ऐसा कुछ ना रहत कहियो। एक बात बताई दी, तुहें नुअन भात तो दिया बना खाएगा। चुपाई मार के पहिले जा सब्जी लेके आओ बाजार से। दइ दी इनका नुअन भात, खाए लिए चुरई के भात। चले हुआँ लौंडिया लखे सड़क पे खड़ा होई के। इनका और कौनो कार रही ना गा बाटे। एक दाएं खा लेबा नुअन भात, दोबारा का खाबा, टिप्पा कि कटहर खाबो, छिन्नी कटऊ? बतावा, तू ही हमको बतावा। तू तो नुअन भात खा लेबा, माँ गदलवे का खइए, हम का खाबे? अच्छा हे देख मोटकी, देख हमरे गुस्सा न लगवाओ बस तै। जान गइस कि नाय? जितना कहते उतना कर। हम तोर गेदहरवन के तोरे हम ठेका नाय लिहे। तहूँ दुइनो मिला, तीनों मिला नुअन भात खाए ले पीस के। बताओ ले भाई, यहाँ हम नुअन भात खाए सकी थी? इतनी टंगवारिन रजवारिन होई गए हैं, ये नुअन भात ना खाए सकती। इनका हम जाई बाजार से तनी महंग सब्जी खरीद के लाई। 40 रुपया किलो टमाटर बा, 40 रुपया किलो गोभी बा। इनका हम तनी महंग के सब्जी खवाई पाउब, 40 रुपया किलो मटर यह है। हमरे बस का ही नहीं है, चाहे खा सब जनी, चाहे ना खा, जाने। जब उछिन्नी काटू तोरे बस के ना, तो आज तुका खाना न देब। जैसे हम आज सारा दिन उपास करबा, वैसे तुहूँ आज सारा दिन झुरा हमरे साथो साथ। चला, चला, जैसे तोहार कार बा, वैसे हमार बनवाई रहे खाना के, वैसे तुहें बनाए खवाओ, घबरा ना। चला घूमा, तू घूमिन के पेट भर लिया। तू कमाए नहीं जा सकते कहूँ कि जाई चार पैसा कमाई? तू देश परदेश नाई ना। ये मनई के मनसेधुआ देखी ता मेहरारुअन के सब घरे करती हैं, मनसेधुआ बहिरे बहिरे सब कमाए के रुपया देता है। कौनो चीज के टेंशन नाई ना। ये उछिन्नी काटू चौराहे बाजी करता है। जा मटकाओ, जा, हम जात ही डोल के चला जाब, ना देबू खाना त जा। धइ लिया अपन खाना, भैंसियो गदहू हथियो। अपना त खाए खाए मटका मटानी नहीं हाथी। चला खा, जात ही डोल जाब। जात ही केहू से मांग के खा लिया, ना देबू हमें खाना त। अपना त खाए खाए मटानी नहीं हाथी। इनका मटका को मटका ना कही, इनका रानी सरंगा कही। अब तोहरे ऊपर बगजा गिरे, लाठी न गिरे जात ही। आई तब लौट के तोहार बताई हाथी। चिंता ना करो मटकाओ। हाँ, हाँ, जा उछिन्नी काटू, जा। जा देखी तुका सबही बनाए खवा दे, जा मांग के खा। जा, का मरबा तू? बगजा न परे, तोहरे परे लाठी। घबरा न बहुत, तू हमका आज तक कह दिया तहा। बतावा बहिनी हरो, आखिर तू ही बतावा, हमार कवन गलती बा? हम ये साग सब्जी न ले, हमन का का बनाए के दे दी? बताओ तो हमें नून भात दे दिया, खाई लिए। इनका हम नून भात दे दी, खाई लिए। अब बाकी हमारे एक लड़का, हम चाहे नून भात खाई ली, एक दिन माना नून भात खा लिया, 2 दिन खा लिया, का सब दिन नून भात खाई? भगवती काटू, सारा दिन वही अपन सड़क पे बैठ के लौंडिया लखा थे। 9 बजे बिटिहनिन जइहें स्कूल, तब तक ये लखी है। अब वहरी से 4 बजे, 3 बजे लौटी है, तई भगवती काटा वही सड़क पे जाके लखे। मजाल नहीं ना घर का चलाया आवे। और तौने पर कहब जा कमात, कहे कमाए का करे जाई? खाए के मिलता है तो का करे जाए कमाए? तो आज इनका हम कमाए खवाऊ, हम ही खराब यही बहिनी, हम ही खराब यही। जब ये पैसा न लइहें दइहें हमका, साग सब्जी न लइहें खरीद के, तो कहाँ से हम बनाए के दिए इनका? जा, चाहे खा, चाहे वैसे उपास करे, हमसे मतलब ही नहीं कौनो। रुपया न लावे कहो कमाई के, इनका साग सब्जी न लावे कहो, इनका बना बनावा नीक नीक चाही, खाए लिए चले घूमे हरी हरी, यही में हमारी खराब यही। ए अम्मा, अम्मा हो, अम्मा खाना खाबे, भूख बहुत जोर लागे, लाओ दिया खाई। का बताई झिंकू बेटवा, कौनो चीज बाय नाई, का बनाई के खवाई तुमका? कहत हो त भतवा चुराई दिस, नोनवा बुक दिखा लिया भैया। अब का बताई, कौनो साग सब्जी तोहार बाप लौते नहीं ना, तो का बनाई के तुमका दई दी बेटवा? हम ना, हाँ, हम नून भात ना खाबे, हाँ। हमारी ताजा सब्जी लावा, आलू मटर के सब्जी बनावा तो खाबे, हाँ, हाँ। हम ना, हाँ, हाँ। जोर ठंडी हुआ थी, हमका बनियानी चड्डी पहनावा थी, स्वेटर ना ले दी, हमारी तान जूता मोजा लिए, हाँ, कुछ ले दी वती ना, हमारी तान लिया चल के आज बाजार आए, हाँ, हम कुछ जानी त ना आया। का करी बहिनी, कुछ समझ में ना आवता है। हमार बेटौना रोवता है बेचारा मारे जाड़ के, यहाँ हमारे मारे ठंडी के ठुठुर जात ही, वही तो लड़िका है, मन के तो और लागत हुए बहिनी मारे जाड़ के। का करी, कहाँ से लाई कपड़ा लत्ता अपने भैया की ताई? हम पैसा कौड़ी ना है ना कहूँ, आजकल काम और धंधा ना है ना कि जाई कहूँ 2, 4, 10 रोज नौकरी चाकरी करी, पाई तो लाई इनका सबका साग सब्जी कपड़ा लत्ता खरीद दी। करी काम ना करी, एक ठी मनसेधू छिन्नी काटा बा, उहो नाई कहूँ पैसा रुपया कमाता है कि जाई कहूँ चार पैसा कमाई। रुपया के नाव से भाग गए हियाँ से झुनुक के टुनुक के। कहा तहाँ जाता ही बहु मांग के खाई लिया बहिनी। अब का करी, कुछ समझ में ना आवत बा हमरे। आय अम्मा, अम्मा, खानवा दे तू ना खाई, मारे के भूख लागी बा। ये बेटवा, चिंता न करा बाबू, जात ही अब बनाइत है खनवा, रोवा न भैया, चलत ही बनाई ना भैया खनवा, चलत ही अब कौनो जुगाड़ करबै तो सब्जिया के हम, रोवा ना। अम्मा फिर जल्दी बनाओ, हमरे भूख के मारा रहाई से नाई बा। हाँ, चलत ही तुरंते बनाओ बस जल्दी से। काउ बताई मोर बहिनी, काउ बनाई, काउ न बनाई, कुछ समझ में आवत नाई बाय हमरे। कुछ हइये नाई न जब घरा में, तो काउ बनाई भला आखिर हम। अपने बेटौना का छूट है, हम बगदाई के चली आवत ही रोवत रहा। और त इहे मना कहता है बहिनी, चटकिलिया के हम गोभी तैयार बाय बढ़िया बड़ी बड़ी। जई मना कहता दुई फूल चुप्पे से उचार लाई और चाठी टमाटर वही के में से तूरे आई। अबहीं चटकिलिया खाना वाना बनावत हुए, तब तक जाई तूर के लाई बना ली, नहीं तो हमार भैया रोए का दियब खाए का। चुप्पे से चटकिलिया न देख पावे, नहीं देखे तो भतार काटी हो जियरा हमरे अटक जाई। कैसे पूछ के तू तूरी हू, कैसे पूछ के उचारी हू। जात ही, जात ही वही चटकिलिया कैसे गोभी दुई फूल उचार के लाउब। है नाही तो और का करी बहिनी, और कुछ समझ में हमरे आवत नाई बा। ये दुई ठो टमाटर वही कैसे तूर लेब खेत में फरबा करे, हम मान के गोभी बोएबा 1 बीघा में। जाइता दुई फूल गोभी चुप्पे से उचार लेबे और लइके आउ चली, है नाही तो। काउ बताई बहिनी, डेरात डेरात तो चली आइन खेतवा, लेकिन हालांकि हिम्मत नाई लेती है खेतवा में। और गोभिया का फुलवा तो बड़ा बड़ा बा, इहे मना कहता फुलवा फुलवा चार छठी तूर ली और तूर के लइके भाग जाई जल्दी से, है नाही तो। भैया हे सुनता हा, चटकीलिया से बतायो ना मोर भैया, दुई फूल गोभिया तूर ली, ले जाई बनाई खा ली, आज हमरे सब्जी नान, हमारे लड़िकवा बहुत रोवत है, भूखा ना है। ई देख लिया अरिया बगलिया केहू लखत नाई भाई, नहीं तो देख लिए जाके बताइ दिए बहिनी चटकीलिया से कहम न हुए, अब बिना आना धुना चार गारी दिए। खात तौ ना नहीं हरिया केहू बहिनी, पिछवा देख लिए अपने नहीं केहू झाड़ी झाड़ कुटी में बैठ के लखत हुए। दूरी से मेहरारुए लखत ही, नगीचे से केहू खेती ना रखावत। केहू अरिया बहिनी केहू ना देखात है, लाओ बस झटपट दुई फूल तूरी ली लेके भाग जाई जल्दी से, है नाही तो। टूटत नाई बा बहिनी, पेड़वा में से फूलवा के जल्दी से तूर के लेके भागी। है नाही तो, नहीं तो जनी चटकीलिया देख ले तो हजार गारी दे, कम से कम हजार गारी दे। सुंदर सुंदर फूल आवा बा गोभिया में बहिनी, आ देखन दूर से देखात ना, आड़े में बा ना, पतवा से आड़ होई गा बा, यही से ना जनात। खेतवा में हाले पे देखात है, केस बढ़िया फूल बा, देखत हा? हाँ बहिनी, एतना तरा गोभी बोए बा चटकीलिया। मार गोभी बीघा 2 बीघा हम बा, हमें लागत है पचासन हजार के हुए और नहीं बिकाए तो। मैं तो जने बनवारी छिन्नी कटऊ बाटे। अगर बोवे हम कहता परती खेत परा बाटे। बोवे तो न जानी कितना रुपया तही गोभी और टमाटर और आलू बेच के निकाल लिए। किनौनन के सब्जी कई डारे तबो ले हरी हरी घूमा थे। आ घरों के साग सब्जी चले, आ बाजारों में चार पैसा बेच के पावे। और जल्दी से उखाड़ ली बहिनी, भाग जाई, नहीं देखे तो मारे हमार धज्जी उड़ जाई। फूल तूर लेहन बहिनी, बस इतना हमारी ताई बहुत है। अब जल्दी से लेके भाग जाई, नहीं तो चटकीलिया देखे तो गरिए उबई करे, गरिए का बहिनी मारबो करे ओके, जवन सहूर बाय। अरे के अहू हो, हे मेहरारू, के अहू हमार गोभिया उखाड़े डारती हवा, आय? जा रह जा भतार काटा, आई तहा रुकी रहा, रुकी रहा, जान तो हमार फूंक दिया तिहा गोभी, हाली के, आई तहा रुका। या मोरे रामा, अब का करी दादा, ई तो चटकीलिया आइ गे बहिनी, अब कहाँ हम समाई लइके दुई फूल गोभी। अरे राम राम, हमें तो बड़ी डर लागत है। नहका तूर लेहन गोभिया हम, नहका आइन बहिनी हिया, एकरे खतम गोभिया लइके जा, लइ जाए। तनी कहाँ से बहिनी लखत रही, भतार काटी दिया खी गए, चारी वार है लख के तो हले न करे खेतन तबो न बचन। अब तो हमार देखा कवन गत करत चटकीलिया आवत है बहिनी। जावाई तहे भतार काटा रुकी रहा, जौन तू हमार खेती फूंके बैठी बाटू। अरे जब तुहका उचराइन का रहा, लाइन जाए का रहा, का करे चोराए के आयु तू रे? तू मांगे नहीं पायु हमसे, तू मांगे नहीं पायु हो, का करे चोराए के आयु हमरे खेत में गोभी तूरे? मुला का करो, चोरा लिया तू तो कहाँ हम जाने पाई? तो मांग तू तो एहसान हो जाता, कहाँ हम दो ठी गोभी दे रहे ने, एहसान लाते तू, यही तरह चोराए के आयु तू रे। रह जाओ, अब तुहका चोरी वाला इंजाम तोरे ऊपर कस के दे दी। का बताई चटकीला बहिनी, का बताई, हमसे बहुत बड़ी गलती होई है, माफ कर दे चटकीला बहिनी, का बताई, अब यस काम हम कबो न करब, जिंदगी में कान पकड़ ली त है, हम कान पकड़ी त है। अब आज के बाद तोहरे खेत में कबो हम आउब ना मोर बहिनी, मोर बहिनी हमका छोड़ दिया, आज माफ कर दिया बहिनी। चटकीला अपन छोट बहिन समझ के माफ कर दे मोर बहिनी, हम ऐसे गलती कबो न करबे। कान पकड़ा चाहे पकड़ा मूड़, समझियो? मोटका तू, तू ही अहू, भूली नाई ना। दुई ठोरे पियाजी ता देउराना जेठाना पटक पटक के मारे रहू, भुलान नाई ना। जानती है मोटका, घबरा ना, आज तुहका बदला तोहार लिए भई खेते में। चिंता ना करा तू, तुहका जो तूरे का रहा गोभी, तो तू हमसे मांग, तू हम ना दी, तो का करे खेते में चोरावे आयु? के कही तुहका भतार काटा मोटका ना? ललका जीजी, ललका जीजी, हो जौन चटकिलिया के गोभिया के बहरिया गहुआ का खेतवा बा, वहीं बहुत बढ़िया बढ़िया बथुई बा, जैसे पलाकी। चल तू नोच लावा जात वहीं में, हियाँ काव नोचबू? हाँ ललका जीजी। अरे दखिनही त सही कहती है, हियाँ नान नान बा, 1 घंटा पावा ना जाए, चलो वहीं से एकरा पट्टा नोच लावा जा जल्दी से, पाई जावा जे सब पैसा भरे के, जानती है। अरे बहिनी चटकीला, का करे गरीबे दुखिया का सतावती हऊ, समइये कुछ और रही बहिनी, हमहू कुछ घमंड मा रहत रहेने, सब घमंडवा भगवान हमार चूर चूर कइ दिहिन। माफ कइ दे चटकीला बहिनी, माफ कइ दे, अब आज के बाद तोहरे खेते में ना आउब। अब ऐसे हमका ना मारा अपने खेते में पकड़ के बहिनी, का करे हमका एतना तू गरियावती है? हाँ, हाँ, मोटका भतार काटा, तू ही अहू, तोहार ऊ जाति आटे। अमीर रहबू, त तू ढर्रा न चले देबू अपने दुआरे मोहारे पर की। गरीब होई जाबू, त कटोरा लेके भीख मांगबू। तू वही मा का अहू मोटका भतार काटा, तो तू एक समय रही, तोहरो बहुत जान लिया कि तोहार धोती आकाश में झुरात रही, नीचे ना आए। अब वह आ भगवान तुका करम डांड देहे बाटे, एक न एक दिन सबका भगवान के लगे जाए के बाय, हमहू का तुहू का। मुला तू सोचू कि अब हमार जैसे यही ऐसे रहबे, हम चटकीला की नाही ना होबे। मुला होई गयू ना, अब तोरे समझ में आवत बाय। अब कहत हो तू कहीं लथियर लथियर मारी। हाँ? अरे बहिनी चटकीला, हमें माफ कइ द्या, हम नाई जानते हैं इस दिन हमहू का आए, लेकिन अब हमें एहसास होइगा अमीरी गरीबी का चीज आए। अब वह दिन हमरे ऊपर आइगा बाय बहिनी चटकीला, हमें माफ कइ द्या। अब हम ऐसे गलती कबो न करबे। अपनी नाही सबका समझब बहिनी चटकीला, हमें माफ कइ द्या। हम नाई जानेन कि तू हमें एतना बोलबू, हम नहीं तोहरे के हम गोभिया ना तूरे आइत, हमरे साग सब्जी कुछु नाई रहा, हमारे एक ठी बेटवा भूखन रोवत है, हम यही के ताए आए न बहिनी। हम कहेन लाओ दुइ पेड़ गोभिया तोहरन कैसे लेहे चली सब्जिया बनाए अपने भैया का दई दी खाए लिए। माफ कइ द्या बहिनी चटकीला। माफ त न करबा तू, का मारब जरूर चाहे जैसे मारी। अरे मोरी मैया, देख त दखिनही, गजब बड़की जिज्जी का चटकिलिया मार के वालार दिहिस। ई तो गजब होइगा, लेकिन बड़की जिज्जी तो वैसे बाटी। यही कहती है ललका जिज्जी, का जरूरत रही इनके, इनका का जरूरत रही इनके खेते कौनो चीज चोरावे का? मुला बड़की जिज्जी बड़ी लुबलुबही बाटी, बस वो तो अपने सबका बलौती, लेकिन कहीं है जाई छुपा के अकेला हथियाए आई, ई ना जानती चटकिलिया चोरी चोरी लखत है, दूर से देखत है, ई का ना जानती। आई दौरी दौरी, आई मैं जाई उखाड़ लाई। ई मनई के खेतन देखा था, दुनियन बथुई पलाकी भई बा। ई नाई क्लास हुआ मेथी पालक कैसा खाई ठंडी में। तो चली है आलू गोभी टमाटर खाए। मनसेधू कमाही 1 रुपया का नाही, रिस लगवावत ही, ऊ तब। का कीना जाए दखिनही, अब बचावा जाए, ऐसा न हुए पर सबका दू तीन लट्ठ मारे बहिनी, हमरे हिम्मत नाई न, हम जाबे न करबे, हाँ। जहाँ चाही मारी जाए, चाहे काटी जाए। तो कहा सुना न माने इंसान, इनके जिभिये वैसे बड़ी बड़ी बाय, तो का करा जाई मनई। कहत या ललका दीदी, चला अपन जौन करे जाता है, वका करा जाए, बथुइया नोचा जाए, अपन छाई करे जाए। कह दिन जे हमें का पता, देखी का हमें तुम्हें देखी। देखबे कहीं करिन जे का करी, जे तू गए रहो अकेले जा, लिया मजा। तब वो भी सब्जी खवैया रहे, खा।